अरे सढ़ुआइन, जौने हिसाब से तू बोलावत हो, इतना जल्दी हम कैसे आई जा पाई? नाहीं जीजा, हम कुछ ना जाने, आवा बस आवा, हम काहे से ना, हमें मिले के मन कहत बहुत। अरे सढ़ुआइन हमार करेजा, जैसे अगर कुछ पड़ा रहे, बियाह शादी रहे, कौनो फंक्शन रहे, तब आइब कि वैसे जौन हो, कैसे आइब हम? सब कहीं जौन हो, जनते ही हो तोहार बहिन कैसन बा, इतना शक करत है कि उ कहे का करे जात है, केथा बदे जात है, का काम बा? मतलब उनके संकट में आके हमसे मिले नहीं आइबा? अरे सढ़ुआइन, अब का बताई तोसे, हम कितना प्यार करत है, तोसे मिले बदे एकदम, हमार बतिया सुन ले, तोसे ज्यादा मिले बदे हम तड़पत है, लेकिन मतलब प्यार करत नहीं करते, ये बतावा। अब सीना फाड़ के दिखाई कितना प्यार करी थे। अब यही जान ले, तो मिले, आवा, मिले, कोई मिला। तोहरे बहिनी से खाली 1% और तोसे जौन हो 110% प्यार करी थे। हाँ, तब करब ना, आवा मिले बस, हम कुछ ना जाने। सुना, सुना, हमार बात सुना तू। हाँ। कौनो होटल पता करत है, एकरे बाद जौन हउवे, वही होटल में तू पढ़े के बहाने चली जाओ, एकरे बाद तब होटल में रासलीला होए। नहीं, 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 होटल की टिकट में नहीं पाले, घरे आवा बस, हम कुछ ना जाने, नहीं फिर जनता ना अगर घरे नहीं बता। चला अच्छा ठीक बा सढ़ुआइन, लेकिन एक बात सुन ले, हम कौनो उपाय लगाए के आवत है, एकदम जान ला कि टनाटन तैयार रहू, जइया देखे के बाद लेके एकदम घुसुर जाई। हाँ जीजा, हम तोहू से ज्यादा तैयार बाटी, आवा तो पहिले। चला ठीक बा रानी, अरे हमार सढ़ुआइन, चला तब हम कौनो उपाय लगाई के आवत है, ठीक हो? ठीक बाटे, कितना टाइम में आइबा? अरे एक आध दुई घंटा के समय दे भाई, अब कुछ उपाय लगाई तब ते आई बहाना बट्टी कई के। हाँ, ठीक बाटे, लेकिन आया जल्दी से आया ना, काहे से रही ना जाए तब तोरे बिना। अरे हमहू से नाय रह गया, तात जौन हउवे चौचक बारिश होए। हाँ, ठीक बाटे, तो जल्दी से आवा ना। चला ठीक बा, सढ़ुआइन आवत है। ठीक बाटे। सुनत है रे? सुनत है? यहाँ आओ तो। का भाई? का करत रहे? ओ रच के माटी रहा ना, तो पूरा जौन लेपी थे, तो ओके हम कहे सरिया के रख दे। माने एकदम चिउटी भई रहत है, हर क्षण खाली चलते ही रहत है, बैठ नहीं सकते, का कह देंगे? करब न तो करे के? हैं? का भाई, का बोला? बोला। भाई, तनी सोचता ही लेवा कर, हमेशा जमाना जब देखा तब खुर खुर, खुर खुर, कतौ हेर, कतौ हेर। रात के तई ना सुत्ते, 12 बजे नींद खुल जात, लेकिन जौन हुआ दाना पछोरे चालू कर देबे। रात में क्यों दाना पछोरे? का खाबा? हाँ? अरे! ओ, आज दिमाग बहुत खराब बा। का भाई? केउ कुछ कहेस का? केउ कुछ कहेस ना, रतिये में सपना देखे तोरे बाबू की तबीयत बहुत ज्यादा खराब होइ गई रही, एकदम अब तब एकदम मरई वाला रहेन। का? अरे तब का, चल देख आई, पता ना है, सपना देखे रहे, हकीकत में वहीं मर मुर जाए, जमाना इतना जौन है गड़बड़ चलता ही बा, गर्मी इतना ज्यादा, वहीं गर्मी से मर जाए हाँफ ऊँफ के, तो चल जौन है देखे आई। लेकिन घरा कमवो बहुत बाटे, सपना देखे का सपना सही हो जात है? अरे कमवा के माई, कभो कभो सपना सहिए होइ जात है। हम तो ना देखे बाटे। मने चलबे ना का? का अब इतना दुपहरिया में चलबे, ऐसी अच्छा बा कि हम आपन गेहूं कुल अंदर धई लेबे। अब जब बाऊ ठीक है। भाई ठीक है न रे, जा। तू बिटिया हो, दुनियन के भाई जौन हो, बाप के बिटिया है न, पापा के परी है, तुरंते कौनो बात हो, तुरंत फटसनी नैहरे, अपने भतारे झगड़ा कइके नैहरे निकल लेत हैं। और तू कामे कामे कइके अपने बाप के देखा ही नहीं जाता हो। बतावा, हम रात में सपना देखे, बीमार है। रह जा, तो हम फोन लगा के पूछ लेते। फोन कर कहीं पे? पागल का जानी के यहाँ के। माने चले का नहीं, हम दामाद हो, चले अपने का थे, उनकर बिटिया हो देखे नहीं चलबे? अरे तो फोनवा लगाए पूछ लेते का बा का नहीं, तब वही, तब अगर अच्छा, माने फोनवा लगाए के पूछबे, "बाबू तू मरई वाला है कि नहीं? बाबू तोहार तबीयत खराब बा कि नहीं?" तब तोहई आई देखे। अब वैसे चलबे तब, जब वो खान देखे सुने आए हैं। अरे अगर तबीयत सही रहे, उतना दूर जाना फिर आना, दोपहरिया में देश भरे काम घरे में बाटे, के करे बतावा? अच्छा, मर जाए तब के करे? हम फोन करी पहले। पागल का जनी के यहाँ के शरम नहीं लागत है, पैसा का हम जवान हुए, दामाद होए कि उनकर बेटवा सगा ना है, तब हम उनकर फिकर करत है, बिटिया होए के जौना फोनवा लगाई, फोनवा। अरे, दूसर के और आवत है, अब तक तो सपना के नाम सुन के अरे, सपना सही नहीं होता है, जाना। माने ना चलबे ते? ना चलबे ना? तो कहूँ ससुरारी जाबे नहीं करबे, ले, ये बतियाओ, लगाओ। लगाओ फोन, बतियाओ, मर जाई तब हम जाब। ना, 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 तू गुस्सा जिन ना, तो एक दाई फोन लगा के पूछ ले, फिर चल चली ना। फोन लगाए पूछ का करबे बिना मतलब के? हलुकई होइ जाए ने। अब भाई देवे अचानक देखी हार्ट अटैक आ जाए तब? हार्ट अटैक काहे के आ जाए? अपने बिटिया ने देखे के बाद बाप हार्ट अटैक अइबे ना करे तो एकदम खुशी से पागल होइ जाए, जौन कि कैसे आई गई बिटिया, तब कह दू कि बाबू, वैसे जौन हउवे हमके तनी चली बाबू के देखे आई, अपन जौन हउवे। अच्छा कुल छोड़ा, तब हम तैयार हो जाते हैं, तब हाँ, चलते, ठीक है? हाँ, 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 तैयार। ए, सुन, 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 यहाँ, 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 यहाँ। का भाई? तैयार होबे तब एक घंटा समय लग जाए, जौन हउवे, बढ़िया साड़ी पहरे, एक नंबर, ऐसे चल। ऐसा चल। का कहिए? अरे, का कहिए, तनी बढ़िया साड़ी जौन है, फर्स्ट क्लास चमकत है। फोनवा लगाइ ले एक दाईं। नाही, फोन उन जिन लगाओ, देखने के सन बैलेंस जौन है, टू टू के कटत रहा है। और एकदम फर्स्ट क्लास है, कमन जौन है, वो कोनो आटी पाटी में चलते, नैहर में चलत है। ठीक बा ना, ऐसे चल, खूब बढ़िया है, तो हमार साथ लिया, चली फट से नहीं, देख के आई, चल। ठीक। फालतू है ये परेशान होत है ना, अगर इंसान बीमार रहता है तो घरे से फोन अइबे करते, लेकिन नाही इनका तखन कौन सपना देखन। हला, और अनन कुल धोई दिए झुरान नाई ने। अरे ठीक बा, फर्स्ट क्लास जौन है के पहले के बाद हम हीरो लागई लागब, जौन है कौन हम नहीं लड़की हम का कहते, ये नहीं फोनवा कई लेती तब ओकरे बाद चलती। बिटिया एक डाइन है रे। हैं? बिटिया ही है, लेकिन अब वो भगवान लगे फोनवा कैले, फोनवा कैले। एक काम कर, अगर तोर ना मानो तो तै जिन जो, हम जात है देख सुन के आई। अच्छा, हाँ, तू देख के चला आऊ, बस बतियाता है। सब का कहिए? हाँ, सब का कही तो का करे, जौन आवे फोनवा लगाए, फोनवा लगाए करत है। चलत है ते, अगर चले के मन हो तो चल, ना चले के मन हो, ज्यादा काम हो तो काम कर, हम जात है देख सुन के आई। नहीं, नहीं, चला, हम चलत बाटे। ए, नहीं पता लगा, बिहान के जौनो कोनो दिक्कत हो जाए, मरे के पहुँचे के बाद कोनो मतलब ना हुआ, ये जी, तो भाई आदमी पहुँच जाए, देख सुन ले। चला ना, हो गया ना, चला, चला, देखी तोहार सपना कितना सही बाटे। आ ना सही रही है ना, तो फिर ओकरे बाद बताई तोहका। माने मरब उनका ठीक बा का? हाँ? देखा, ढेर बोलत है। गोरी गोरी गोरिया, बाली बाऊ मरिया, चलल कमरिया हिला के, आँख मारे बबुन धसा के, आँख मारे बबुन धसा के, आँख मारे बबुन धसा के। जो शेर, गोरी गोरी गोरिया, बाली बाऊ मरिया, चलल कमरिया हिला के, आँख मारे बबुन धसा के, आँख मारे बबुन धसा के। जियो शेर, आगे शेर, पीछे शेर, नाचे रहो, चापे रहो। चल भाई, चल। चल रोशन, स्टार्ट। ए मोरी भौजी, जियो शेर। चोदरालू, जियो। आइल बा होली, कहाँ लुकालू, घर से बाहर आवेलू ना, तनी छटक छटक डलवावा तू ना, तनी छटक छटक डलवावा तू ना। छटक डलवावा तू ना, छटक छटक डलवावा तू ना, तनी छटक। भौजी, का चोदरालू, जियो शेर। आइल बा होली, कहाँ लुकालू, घर से बाहर आवेलू ना, तनी छटक छटक डलवावा तू ना, छटक छटक डलवावा तू ना। तनी छटक छटक डलवावा तू ना, तनी छटक छटक डलवावा तू ना। ए मोरी भौजी, का चोदरालू, आई। तोहरी सपरी माई के पजरे सोई हम रवा हो। क्या रवा? अरे, ले, ले सरऊ, ले। ई बतावा, तोहे सबके बिदा खरीदे बुझे के? हाँ? तोहे सबके बिदा? बोला? जब हो तब गान ले ले, चल दे, चल काका, ढोला बजा, ढोला बजाई दे। अरे सरऊ, पीट पीट मारा खराब है ना एके। अबे नहीं रहा। मारा पीट पीट करिया के दे के बतावा। एकर अपन करे सारे करिया। करे। अरे, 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 और अरे, अरे, तू, तू। हम्मा का यार मारा, अपने बेटवा के समझाई ना पावत है। बोला के लेके आई है, चला बजावा। करते बोला इधर से? हाँ। यहाँ। का बा? तुम्हें बहुत नाचा ऐसा धरे बा, नाचा ऐसा धरे बा, हाँ? हम घरे नरक बजावे सारे गने के, इन्ने सारे चल यार, ए, चल, चल, चल। का यार, बोल, सिंगर बनबे सारे, सिंगर? हाँ, नहीं, सिंगर रैपर, बनबे? रैपर। रैपर? हाँ। तनी गाओ गनवा डायपर बनी के देखी। ये आ, ये आ, ये आ, ये तू मेरी बंदी, मैं तेरा बंदा, प्यार होता है अंधा। बंदी? हाँ। ई का मतलब हम लड़की है तो हम बंदी। सरऊ, हाँ? सरऊ रैप सब ना बन पइबा तू, रैपर बने जात है। हाँ। मारा पूरा सरऊ एकदम सत्यानाश के धइना है, बाजा बजाए बजाए सरऊ के ई बजाए वाला हो गई। बतावा सारे के पीट पीट खराब कइ लावत है। सोचे रे सरवा का हम ले जाए खाली हम बजाए सुनब, एक दे बोला ले सरऊ रोज परा जी, चला बजाओ ढोलक, बजाओ ढोलक। आवा तोरी सब करी, आवा जा। ए कजली पतोहिया रे, कजली पतोहिया, ए नौ दिन रात सोवत हईन, फैल फैल सोवत हईन। का बाबू? का रे, तोने घर में का करत है? आय? घरे में तोने एक सोवत है, खाली खाए ला बनाल, खाली सोवा। देखा जिन का होत, का ना होता, कहाँ कौन नुकसान, कौन नुकसान ना होता। का रे, ई बताओ, तोने हम मने कहे कि ढोलक फोलक केहू जिन दिहे, काहे तूने ढोलक दिवाया? हम ना दे रे बाबू, एन अपने मन से लेके आए रहन हा। हाँ? तब ना मने कैसे कहत रहा हुआ कि अपने मन से ले जाते, जिन ले जा, बाबू मारी है तो होय, काहे तू बतावा, काहे ले जाए तू? मनते ना रहे ना, जबरदस्ती हम मार के लेके आना। का रे, तो कैसे कह रहे हैं हम? अरे बाबू, हम तो इनके इतना दाई मना करे, तबो नहीं माने, लेकिन बजवान ढोला, हम का करी? अरे हम का करी? एक बात सुन ले, इतना खराब इंसान, इतना खराब इंसान है ने, हम तो हाथ को बजाए शुरू कर दे, बताए थे। जानू, ए नौ सौ बजाए और तोरो सब बजाए, बताए थे। जानू, अरे हम का कर लिया चला यार, हम का कर लिया चला। अब ये हमारा ढोलक फोलक, जाने अपना में खड़े रहे। तब इनका कहा ना, हमने 4000 रुपया के लिया, एक हम ढोलक दे दिए, सरऊ सब, उन्हें सबके विदा। हम कहे, खाली ढोलक ले जाने, अपन मन साफ कर विदा। कान लगा, खाली धीरे धीरे बजाए बजाए, खाली सुनी, खाली आनंद ले, बजा बजाए। ये ना कि डग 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 पीटे शुरू कर जाई, फूट फाट जाए। देखिए ना, खाली खाए के सुआ। और हाँ, अब सरऊ का ढोलक निकाला, तो हो ढोलक मार बना सरऊ, तुरंत। तो हो ढोलक बनाए दे बाबू, तो हो ढोलक बनाए दे, तो हो ढोलक निकालत है। ले अंदर ले जाओ, अंदर रख, अंदर रख, अंदर रख। लो अंदर रख। अब निकाले जिन, कहते ढोलक बाबू कहाँ के ढोलक ना लगे, ढोलक उठा ले जिन। और तूने का करते घरे में? सोई रे बाबू। हाँ, सोवा, सोवा कैसे? गोड़ रखा, गोड़े मोबाइल चलावा, और कोनो काम धंधा था ना है तो सबके, हाँ ना है, तो पैदा के पछतात है हम। पैदा ऐसन काहे कहत हो बाबू? हाँ? ऐसन काहे कहत हो? ऐसन काहे कहत है? हाँ। कौने काम चले ना माजी? खुश रहा बेटे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। पा लगी भौजी। अरे खुश रहा हो। हाँ, हम ठीक है, अपन बताओ। पा लागी ससुर जी। खुश रहा दामाद जी, खुश रहा। पा लागी भौजाई। हाँ, खुश रहा बाबू। कैसे हा? ठीक है। तबीयत? हाँ। कैसन तबीयत? वो का है ना कि सपना देखे रहन। सपना? हाँ, वो बाटा ठीक ठाक ना? हमें का भोजन बीमार अब का हम? हाँ, हाँ। हमें कुछ ना भा, हम ठीक है, चकाचक है। बाबू के देख आई, तो फिर हम कहे, "चला, चली, चली।" अरे, फोन से एक दाईं खबर कैले होते, इनके मोबाइल में बैलेंस खत्म हो गया रहा ना। सही कर चली। और अब कुछ दिन रहो तब जाओ। अरे दामाद जी। अरे, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। तो बाटे, तबीयत पानी ठीक ठाक बा ना? तबीयत पानी ठीक बा, चकाचक बा। अच्छा, माने हमसे इतना प्यार करत है, हम सपने तोहरे चला आए, है ना? ठीक बा। हाँ, ठीक है, ठीक है। और कुल बच्चे उच्चे ठीक हैं? वो तो ठीक बा, लेकिन तो बड़ा मेकअप हो कैसन बैठी रहत है? कहाँ मेकअप करे दीदी, तू गजब के देखत हऊ। अरे, तब बुढ़ाए थोड़ी गया वो लड़की है भाई, जौन हउवे, जवान लड़की, फूली फूली जवानी, खिली खिली जवान हउवे। हाँ, तो ठीक बा, जुग जमाना ठीक ना है भौजी। तो जैसे ससुर जी, माने, अब कितना ना भाई, अब भाई लड़की फड़की है, न वैसे तो रही न, न ठीक बने न। ऐसा ना होने, ऐसा ना हो, रोज ना सोत रही। पता नहीं कहीं क्या कहीं मूड में आने, आज लिपस्टिक विपस्टिक, काजल वाजल लगा ले बाटे, मेकअप सेकअप कर ले बाटे, रोज ऐसे ना रहत रही। रोज ने खाली हम कहबो करी, तनिकी ढंग से रहो करके, नाही बहुत ढंग से रहे, कहीं रही ढंग से, हमार मन चाहे जैसे रही, लेकिन आज वो जीजा खुशी में ना, जीजा खुशी में भाई, कितना ना जीजा दीदी आवत है, ना, ना, हाँ, जीजा खुशी में। अरे, एकदम रह गया पगलाई के। माने जौन हउवे भाई, घरे मेहमान आवत, गन्हात आ, तब ठीक बाटे। हम पानी लेके आवत है ना? हाँ, हाँ, ठीक, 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 पानी लेकर, पानी लेकर, बड़े से लेकर। अब बाबू तो ठीक है ना? अरे बिटिया, हमें कुछ हो ही ना सकत, हम ठीक है, चकाचक, हाँ। जाने? टेंशन होत रहत, लेकिन जानता घर कमो कजवा बाटे, जेकरे भी बहुत परेशान हो गए, तो आ ना पाई। अरे नहीं बिटिया, अपन घरे काम धंधा देखा तू। अगर देखब ना बाबू, तो का जानता है, कोई पड़ोसी तो आइए ना देखे। हाँ। जौन करे के बा, हम ही करे बाटे। जीजा, पा लगी। हाँ। तब हम कहीं पगला ना दिखाते हैं। कहाँ मिठैया हो? ए, या। हाँ, मिठैया, हाँ, मिठैया। ए, सुन, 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 हमहू के रख दे, हमहू के। हाँ। बियाह एकर कतो तय भा? अरे बिटिया काल गए लड़की देखे जाने। हाँ। लड़की जाने इतनी छोट, इतनी छोट रही है, लहंगा पहिर का रही और लहंगा ते इतनी बड़ी सैंडल रही, सैंडल। ससुर जी। इतनी बड़ी सैंडल, हम तो कही बड़ी लंबी बा। हाँ। ए ससुर जी। तनी किसी न्यूरी मार गोड़ धरी, पीछे सूट देख लिया ओकर सैंडल। ससुर जी। हाँ, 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 हाँ। बड़का लड़का तार माले ठीक बाटे, छोटका लड़का केकर पड़ी, केहू दूसरे केतना है? ना, गलत बात ये है। जैसे मतलब दिमगवा थोड़ा ज्यादा चंचल है। लेकिन हाँ। हाँ, अपने, अपने उनका दे दे। पानी पी ले, पानी। पानी पी ले। हाँ, पानी पिया, दामाद जी पानी पिया, पानी पिया। अरे ले लेंगे पगली वो। हाँ, तो जीजा अब आए बाटे इतना दिन के बाद। अरे जायदा जीजा हैं, सेवा करत हैं। हाँ, ठीक। कुछ ज्यादा सेवा होता है ना? हाँ, हाँ। बाबू, बतिये तो ये बात है, लेकिन का करबो? ए, तब जब देख लिए, मिल लिए तो चला। हाँ, दामाद जी, हम देखत कहाँ चला रे? नाहीं दीदी, का करे जाबो, बताइबे करो, तुरंते जाबो। अरे पगली, घरा गेहूं वैसे धइ के आई, बरस जइहें, आनी बगल। बरस नहीं, बरस जइहीं। जून जुलाई में बारिश होता ही नहीं बाटे, मई में बारिश होए। हाँ। बतिया बताइन। नहीं दामाद जी, हमरे कोई कल बरसा रहा। कल बरसा रहा। ससुर जी, ऐसन हम जाने, अब इतना तेज धूप बा, कैसे कैसे उतारे है। अब तुरंत ही जाब वहाँ, जो ना गाड़ी साड़ी बर बुर जाए, टेंशन हो जाए ना। हाँ, इतनी बढ़िया सलवार छोड़ी छोड़ी कैसे जाई? मतलब, मतलब? मतलब जैसे का ससुर जी ने, हाँ। अरे बाबू, मतलब इतना तेज धूप बा, अब कैसे कैसे तुम्हें देखे बदे आए हैं। अब यहाँ फिर चली, घाम साम लागे, लू सूख मारे, बीमार होई, ठीक बा? लू तो सबके मारी ना सकत। तुझे गाड़ी थाने, गाड़ी में चली बने, गाड़ी खुदे आवा। नहीं बाबू, लागत लू गाड़ी पे। तोका बहुत खुशी लाग बा, हाँ? अरे तू आए बाटू, जीजा आए बाटू, तो खुश तो रहबे करब ना। हाँ। ऐसा ना है, सुन, सुन, मार बात सुन। का? घाम बहुत ज्यादा होइ गया हुए। मान लो तोरे बाबू कुछ भाना ठीक है बाटेन। हाँ, तब जा सका। सुना बा, बतिया सुना, बतिया सुना, बतिया ऐसा हो ना। रात ये 3 बजे जाना। हाँ। 3 ऊन बजत रहा है, तब तक सपना देखे हम वायुमंडल में। ठीक है, सपना देखे हैं। तुहार सपना देखे जौन हुआ जना, तुहार पेट खराब होइ गया हो। अब हे फुर्र मारत है उतना दूर दूर, जैसे पिचकारी समरसेबुल चले ने, वैसे तुहार गांड़ चलत रही। और तुहरे गाड़ी के सामने जे आवत रहा ना, फर्र से उड़ जात रहा। वही हम देखे, हम कहे, ऐसा न होए जौन हुआ, ऐसे पिचकारी मारत मारत, और उतना ही ना, अतड़िया पथड़िया तहार जौन ऊनवा खूनवा कुल तोहरे गाड़िया से निकलत रहा। अब चिल्लात रहा तू मैया बप्पा एकदम। हम कहे, सपना देखे, का पता जौन हुए, ज्यादा अंड बंड खाए वाला आदमी हन, कहीं सच्चे में जौन हुए, तबियत सबियत खराब हो जाए, चली जौन हुए देखे आए, तबे हुए जौन हुए दौड़ के आए देखे बदे। हाँ, तो देख ली, अब चला। हमार चला थई। पेट से इतना खराब भर गई। तोहार नैहर है ना, हमार ससुरार है बे। अरे, दुई बार गेहुआ जाए तेल ले। बारिश ना होए वाले, जून जुलाई में बारिश होता ही नहीं बाटे, यहाँ तब तक जौन हुए सड़ुआए छोड़ चलिए। ऐसन दामाद जी ने हमार पेट कहूँ खराब हो ही ना सकत, एक डब्बा रखी पुदीना, सोदी हर्रई। जाने? अच्छा, हम पेट का खराब ही ना हो सकत। संझा के चलब। तो संझा के चलबा ना? हाँ। तो हम जाती तनी गाँव में देखी, अगर हमार सहेली आई हुई है तो हम मुलाकात करें। हाँ, ठीक, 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 जो मिल आओ, वैसे तो कहाँ है, तोरे काम इतना बाटे, तो ये अइबे नहीं करते, जो मिलजुल ले। पता नहीं जो कौन आई हुई है कि ना, हमारे तो ये टेंशन हो। अरे, ये तो टेंशन जिन ला। उर्मिलवा आई हो, तू जा देख ले। उर्मिलवा आई बा? हाँ, जा तू मिल ले उसे। उर्मिलवा आई हो, परसों के दिन आई है, जा। ठीक है, तो, हे, हाँ, मिल ले, मिल ले। मिल के आई, तू तैयार रहा, ठीक है? हाँ, तू 2-3 घंटा आराम से मिल जाओ ना, कोई भाई। नहीं, 1 बजे तो है, 3 बजे यहाँ से निकलब, और अगर ना चला, गेहूं पूरा तू ही भरवाई। अरे नहीं दीदी, 4 बजे जा, घूम के आओ, आराम से जाओ। एक पड़ाका धरबो, बहुत पीछे घूम जाए। 2 बजे निकलो, ठीक है। बियाह गवन जब हो जाए ना, तब पूछब, "बेटी, तू कै दिन अपने नैहरवा रहबू, कै दिन अपने ससुरलवा रहबू?" जो मिल के आओ। हाँ। हाँ। हाँ, 1 घंटा के पहले जी ना है, सबसे मिल ले। हाँ। दामाद जी, हाँ। घर सब परिवार को एकदम ससुर जी सब एकदम चकाचक बा, लेकिन तहार बिटिया कुछ ज्यादा ही जिम्मेदार निकल गई। अरे भाई, जिम्मेदार रहा ही चाहे। रतिया भर जाने, दिना भर खुरखुर खुरखुर करते ही रहत है। रतियो में अगर 12-1 बजे नींद खुल गई ना, तब उठ गए, झाड़ू मारे चालू कर दे, कथरी सिए, रतिया कथरी सिए लागत है। ऐसे साड़ी फाड़ी जौन खराब रहे ना, लेके ओके जौन है वो बनावे चालू कर दे, सुते बदे। अनियारे? अनियारे ना, लाइट बार बार, मोबाइल की बत्ती बार बार। आज बेटी हमार भाई साहब जिम्मेदारी वाली हो ने। हाँ। खूब जीजा के पानी पियावत हो। हाँ, चला। का करी, न पिया अपने जीजा के पानी, तुम अपने जीजा के पानी पियाओ जाई के। जा तो पी ले। अब तो पियाओ, लड़किया ना है ना, लड़किया ना, बेइज्जती का जिनका लड़किया ना है ना। अब पी जा, तू पी जा। लड़किया पानी पिया, जैसे कहता हूँ, लड़किया रहने दे। त माने ससुर जी, तब के ठीक ठाक है। का भौजाई? हाँ। बाटू ठीक ठाक ने? हाँ, नंदोई, हम ठीक हैं। भतार तहार जौन हो गई, आवत वावत नाई हैं। का कही नंदोई, छोड़ता, उनका निठल्ला है। उनका हमार तनको मया नाई लागत। उनका खाली पैसा के माई बनान बस। ऐसे ना, पैसा हमारे भाई छोड़ा, ऐसे करा दमाद यार कि जा बनावा, क्या बनावा, बनावा कुछ खाए, जानू, ऐसे बैठ के रहा। हाँ बाबू, जात है ना, इतना दिन के बाद आए, कुछ बोल बतियाइए। दमाद जी। पानी पियत रहा का? हाँ, हाँ, पनिया पियत रहे, ठंडा पनिया तोरा मना पियत रहे। पानी पिए, पानी पिए। हाँ। बैठी का, आज बना रहे, कुछ बना। क्या बाबू, पर अब जात है ना बनवाई। दमाद जी, पकौड़ी उकौड़ी बनवा दी? हाँ। जो बनाओ, जो बनाओ। ए, ससुर जी, ऐसे ना जाने। अब अमवा तार फरान कि नहीं? अमवा हमारे बहुत फरान है। पूरा पेड़वा फरा बा। पतिया तक, पतिया तक फल ले, पतिया तक। आहा, अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तबई जवन हो गई, देखे तीन चार मिला जवन हो गई, खड़ा रहे, अमवा मद्धा मारत रहे, जवन हो गई, इतना, इतना तोरे रहे हैं। हाँ। वो रस्तवा बानिया जवन कुल पेड़वा तोरे है ना? वैसे तू आया का? वैसे ही आए हम, साठ कट मार के आए जल्दी के नाते ने। ये देखा, सारे हम घरे बैठा है, सारे राधा लोग डंडा ला सब फिरा है। अबे, अब जाने लेकिन सभी माइक बीच में टांग मारा, बीच में टांग मारा, बीच में से। हाँ। दमाद जी, ऐसा ना भाई। हाँ, तोहार बहुत लंबा होता जाना। अपना तो तनकी छोड़ कर ना, मारा भाग देने करिया जाना। हाँ, अब थे, अब थे, वहाँ से देखिए। हाँ, तुरंत। बड़ा अच्छा खतरनाक। नंदोई, बतावा का खावा? जवन खियाई दे तवन जवन हउए, खाए ले, खाए बदे त आई है। अच्छा, तब पकौड़ी चाय बनाई दे? हाँ, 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 पकौड़ी चाय बनावा, पकौड़ी चाय बनावा, बनावा, बनावा। तू अपने जीजा से बतियाई ला, हम बना के लेके आवत। ठीक है भौजी, आराम आराम से बनाओ। हाँ, ठीक है। ठीक है। क्या नसीब है। सढ़ुआइन। हाँ। अब तो सबके सेट कइ दे। लेकिन बहुत बढ़िया दिमाग लगाया जीजा। तोहार दीदी चली गइन सहेली से मिले, तोहार बाबू चला गइन आम रखावे, तोहार भौजी चली गइन पकौड़ी तले। अब चला हमने तली आई। हाँ, ठीक बाटे। अरे सढ़ुआइन दे दा। ऐसे ना दुपट्टा से ओढ़ के। अरे बाप रे। बारे सढ़ुआइन। जीजा, ए जीजा। अखियाँ में कुछ गल हो का? हाँ, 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 हाँ। पागल सारे कुत्ता नहीं यहाँ के। अखियाँ में गर है। यहाँ अखियाँ में गर है, जौन वही निकारत रहे। ठीक करत, ठीक करत रहा। तू नहीं गया? कहाँ? बाबू अमवा जगह। गाना क्या तू? तोहार बाबू गन जौन कुल बगैचवा में आम तोड़त हन तहार। तोड़ रहा तो खावा जी, क्या हुआ? ए, पगला सारे कुल तोड़ ले ही, जो जल्दी जो ना देख। जाए, जा, थोड़ा। वो जंगलवा में कुल ढोलिया बजावत हैं। कहाँ? ए, जंगलवा में, तोरे जंगलवा में, अमवा पेड़वा के तरह ने ढोल बजाए कुल, जंगला गड़ा, ढिंगला गड़ा, ढिंगला गड़ा, ढिंगला गड़ा, ढिंगला। जो है यहाँ? ये नहीं ज्ञान वाली के ढोल बजावत हैं। सही में? ढोल बजाए खूब नाचत हैं, भाग सारे जल्दी जो, जो तेल लगा के, पगला सारे, एक, दो, तीन, बिगड़ी मशीन। अब ना, ये क्यों आ जाना? अब चला सहुआइन, घरे में, हाँ? अब हमसे रही ना जाते। हाँ, तो घरे में चला ना। अब चुम्मा ले ले, हमसे बर्दाश्त ना होता, अब जल्दी चला। चला सढ़ुआइन, चला सढ़ुआइन हो। कहाँ है लेकिन सब करी मैया गैया मारे रोज सार परचा है। आज एक जने पकड़े पाए ना, टांग धर नीचे के ऊपर, फर देनी फाड़ दे मैंने सब करी। इहाँ पेड़वा ला कोनो देखाता ही ना है, हाँ? आय हो माई, आय हो बप्पा, देखा दमदी छिरिया के, देखा हो, देखा दमदी छिरिया के दमदलिया के। सरवा हमसे झूठ बोल दे, झूठ बोल दे सु। एकर मतलब हमरे बैठका में जब बैठा रहे, तो एकर मतलब हमरे बिटिया के सारे हेरो सोरावत रहा, हाथ पकड़त रहा। बहकाई भेदे सर, बहकाई की। कुछ दाल में जरूर काला है। बाबू, कहाँ है कुल? कहाँ है कुल? कहाँ ते जाते रे? हाँ, ढोलकवा वाले कहाँ हैं? रुसना उसना। हे, ये हैं ढोलक वाले। पागल सारे रहते। ताई के कहे ढोलक वाले कुल बजा देन, ढोलक बजा देन, रुसना उसना। जीजा। जीजा बताए ना? हाँ। अरे हे दामदी छिनरिया दामदी रे। एकर मतलब सारे कैसे हमारी बिटिया गए अपने सखी सहेली से मिले, त हमहू के बहका के भेज दे। आय, अब एके ढोलक बहका के भेज दे। अब जरूर सार काला कानी करता। अब दाल में काला हौ। आवत है सरू, आवत है। चल घरे। आय? आवत है। बाबू? सड़ुआइन, एक बात बताई? हाँ, बतावा। तू अपने दीदी से बहुत ज्यादा खूब सुंदर हौ। ऐसन काहे कहत हा जीजा? तहार दीदी जैसे चुरैन, चुरैन लागत हिन तहार दीदी। नाही जीजा, ऐसे नाही कहे, काहे से उन्हीं की वजह से तो हम मिली बाटी। सड़ुआइन हो। एक ठो बात कही जीजा? कहा। हमें ना जब स्टेजवा पे आप रहा है, हमें तब प्यार हो गया रहा तुमसे। अरे सड़ुआइन, जब तू हमार गोड़वा धरू ऐसे फुलवा फेंक के ने, हाँ। तब हमके हमार सड़ुआइन एकदम लल्लन टाप बाटे। बियाहे के बाद जरूर एके पटाइब। सड़ुआइन हो। हाँ? अब जीजा के तड़पावा जिन। जीजा के एकदम हरियर कइ दे। ठीक बा। जीजा के जिंदगी में एकदम हरियाली लिया दे सड़ुआइन। अरे सड़ुआइन, अरे सड़ुआइन, सड़ुआइन, I love you सड़ुआइन। I love you too जीजा। अरे भाई, ई का होता? हाँ? ई का होता? हाँ, ई का होता? अरे ई का होत रहा रे? एकदम छिनार। ई का होत रहा रे? अरे बाप। बोल, ई का होत रहा? बोल। ससुर जी, पहले बात सुने। सारे जान से मार देब, जान से। जौने हाथ से तके पूजे रहे ना, वही हाथ से तोर सारे पैर काट देब, नाक काट देब, नखरो काट देब। काट देब, काट देब, काट देब सारे। ससुर जी, हमार बात सुना पहले, हमार बात सुनी, बात सुने रहा, कुछ ना रह गया हो। कुछ ना रह गया पहले हमार बात सुना। सड़ुआइन के ना, सड़ुआइन का अखिया में जो ना किरौना चला कर आया, उहे जो ना इनके अखिया में से निकालत रहे हम। हम्मे सिखावत है, हम्मे। हे बाबू, सही कहा तन जीजा। सीख पाए के तू जीजा। ले, ले जीजा, ले हो। ले जीजा, ले जीजा सरऊ। जब सरऊ तू हम्मे भेजा है ना, कहा था कि बहुत मोटार फरक लड़किया तोरत है। हाँ। वहाँ जा बस घंटा लड़किया रहन को, लड़किया ना रहन। तब ऐसे समझ में आता है, सार चूतिया बनाई भेजे, ऐसे, ऐसे जब छुअत रहे ने, ऐसे, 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 ऐसे जब, ऐसे, ऐसे, ऐसे जब छुअत रहे ने रे, ऐसे जब छुअत रहे ने रे, तब एमे शंका हो रहा, शंका। अब तक के बाहर ही मारा। ससुर, बाहर। ससुर जी, बात सुना, बात, बाहर चल। तोहरे बेइज्जती होई है, तोहार बिटिया है, हमार काम तो जो ना हुआ, जीजे आई कहीं दोनों जीजे साली मजा लेत हैं। हमरे अंडा से बेइज्जती होए, ते बाहर निकल पहले, हे तोहरी। जीजे, बचा ले। हट, चल, हे, चल, खड़ा बाहर। बाहरे चल सारे। अब इहू भेजे रहे, इहू भेजे रहे, जो भनुआ रोशना के बाजे बजे ते डांस कर। हाँ। और तू पागल हो चला गया, चला गया तू। और चल, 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 उठ, उठ, उठ। चल छिनारी, एकदम निकल, निकल घर से बाहर निकल। ये करे जा रहा तू? हाँ, ये करे जा रहा है। ससुर जी। हाँ, ये करे जा रहा तू? ये करे जा रहा तू? करियो बेल्ट, करियो बेल्ट, बेल्टे, बेल्टे मारी सारे के, ये करे जा रहा तू? हाँ, हे। छोड़ दे। आ छोड़ दे, बहुत चौकाक मन बत होय। हाँ, तबे तू लाली लिपस्टिक लगा के, बिंदी लगा चमकौते रहू। अरे सरवा तै जीजा, हमको कोनो गलती ना, जीजा, छोड़ दे। अच्छा दमाद समझे रे, दमाद समझे रे। पतोहिया रे, ए पतोहिया, बाहर निकल, बाहर निकल। ससुर जी, हमार बात सुना, ऐसे चिल्लावा, तोहरा ही बेइज्जती होए, जान ले। बेइज्जती फेइज्जती हम डरावे ना करी, चाहे बेइज्जती हो, चाहे कुछ हो, हम डरावे वाला काम ना करी था हम। हे नंदू। का कहते घरे में रहते रे? बाबू, हम तो पकौड़ी छानत रहे। हाँ, तू पकौड़ी छाना, ए सार और कुछ छाना है, और एक कुछ छाने हो, ए और कुछ छाना है। करे हे, इहे करे अरे रे। ए, पता चल सारा पता। दिमाग खराब है का तोहार? अपने दमाद के ऊपर हाथ उठाता है? अरे, जब चौंका जइहें, हाथ उठाए पड़े ये भाई करे, जब चौंका जइहें, हाथ उठाई भा। तोहार बड़का दमाद है, तोहे कहत के शर्म नहीं आवत दमाद है? सार छिनरा बा आया, छिनरा देखा बाबू, दमाद अपन है। जुबान संभाल ले, जाने कि नहीं? बतावा, अपन मन से दूर लियाओ, चौंकावा हमारी बिटिया से बतावा। काहे कि तू एकदम बेइज्जती पुतारू भाई है, ना रखे हुए ना करे, वो बोल दे ना। अरे हमार रखे में रहा, लेकिन सार छिनरा है, छिनरा। चौका डाले जाके अपने आँखी देखे पकड़े, आँखी से अपने एके पकड़े है। चदरा ओढ़ पतंग का, का सार करे हुए, पूरा काम खत्म कर दिए। चार कुछ खत्म, खत्म कर दिए हुए। कहो छोटकी से बड़की दीदी, हे बड़की दीदी, बाबू जौन कहत हन सही कहत हन? बोलते रे, बोल हे कुकुरिये, बोल, बोल, बोलते काहे नहीं? अरे का बोलेस? का बोले हो? का बोले? का बोले? बोले का? ओकर गलती थोड़ी बा, सपनवा तो ये ने के आवत रहा ना। हाँ। तो है ना, ये नहीं देखे के रहा, देख लिया, अघा गया। हाँ? अरे ई बता, तोहर सपना आवत रहा? ई सपना आवत रहा? शर्म ना आई तोहे? और तू हो? तू हमारे सौतन बने, तोहे मतलब समझ में आवता? गाँव का कौनो लड़की लड़का तोहे देखा ना, भैंसा के लगे चलियो तू, बैले के लगे चलियो। काहे के हमरे भतार तोका मिले रे? हाँ? अपने बहिन के घर उजाड़े तो तोके शर्म नहीं? और तू, तोका तो हम घरे लिया जाने बेटी, हम्मे कहा जा पेड़े लगे, तोहर महुआ हुआ, आम गिरे तो आम लड़के अरे तोरे हाँ, पूरा काम धाम छोड़वा के चल, बाबू मरत है। तोहका तो हम घरे लिया चल, घरे तोहार जवानी अगर ना छोड़, साली ऐसा घरवाली होते ना, मत मत घरवाली होते देखे कमाल। ए, दीदी की एक काम करी, महंगाई बहुत ज्यादा है। एकर बियाह करे में धरे में कम से कम 15-16 लाख रुपया लागे। एक काम करी, यही संगे भेज दे। हाँ, हमार पैसा बचा 15-16 लाख, ऐसे दिए। घरे चला, कहा थे, कहाँ बैठे चल? ए, ए, ऐसे रहो, ऐसे करा, ऐसे करा। ए बाबू। एनहु से घेलिया जाए, एनहु से घेलिया जाए। ए, ए, एनहु से घेलिया जा। कहाँ से घेलिया जाबे हो? केथा बदे लिया जाई? हाँ, हाँ, चौका भी जा रहे हैं ना, चौका भी जा, हमार ना खटाओ जा रहे हैं। बोला, अब लिया जा। एने का तू रखा, गलती ना गलती भाई, हम ना गलती कैसे करे, लिया जा, चाहे तू रखा, चाहे कर बियाह शादी तू कतो करा, तुसे करत जा, लिया जाए के। हम ना लिया जाब। हाँ? ना लिया हम केस करब, हम केस करब, भले सार दामाद बा, कहता हमरे घरे में घुस के सार हमरे बेटे के छेड़त रहा, पकड़े से चौकत रहा, कुछ करत रहा। हाँ, जा कह दे, कुछ ना हाँ, करे। करे। अरे हाँ, ऐसे कह दे हो। हाँ, भले दामाद सार। चला लिया के। चौका में बड़ी मजा आए ना। हाँ, जा लिया के, जा। हम आऊ चौका। जा। हाँ, ये काम बा। चला तू, आओ। जा हो, जा संगा, जा संगा, जा, जा संगा, संगा जा। देखा जिन, देखा जिन, चला निकला। अपने भतारे संगे अपने बहनी के बियाह कराइबू, तब हमार बिटिया कहाबू। और हाँ, बियाह कराए के बाद तब ना दिखाऊ, नहीं दिखाऊ जिन। चला निकला। बैठे, बहुत चौकवासे के शौक लगी बा ना तोहे। सौतन बनबू तू, बताई थे तोहे सौतन का होत है। चल, सौतन बनिहे, हमरे भतार मिला इनका। चलौता काहे नाई? चपक के तो बैठी बा। ले, ले, तू सारे, जा, हट, हट सारे। घरे देखा जी, छिरावा सारे, छिरावा दामाद, दमदी, ये दमदी। बहुत सही। हमार 15-16 लाख रुपया बचिए। और हाँ, तिलकी में अलग 1.5 लाख रुपया दे, और लड़किया है तो ओहर खर्चा, कुल झूरे हमार बच गया। जाए रखा सार, जाए रखा। अरे का राजा परा सारे 2-3 महीना ना रखते, रखा थे, यो सा रखे, जो रख। ए बाऊ, ए बाऊ, बाऊ, हमहू जाई का? हमरो बियाह ना होता है। कहाँ? ये संगे। तू कहाँ जाओ जी संगे? मरावा जाबो तू, हाँ? तू मारे वाला है, मरावे वाला ना है, जाना? अरे पगलू सरऊ, तहूँ कतौ जाए, कतौ बस बुझ जाए, तो तोहरा बियाह शादी के भागा के लिए घरे, हमार जान छुट्टी हो जाता है। लेकिन पगले सारे के पसंद करे, हाँ? के पसंद करे? लेकिन कुछ छोड़ा, अब तो ही रही है, अब कैसे बियाह शादी तोर हो जाए बस। हाँ, गैस है। चल ऊपर। चला बाबू। चल ऊपर, पकौड़ी खाई जाए। ओकरे सिर्फ सारी पकौड़ी ना रहा, ई पकौड़ी रहा।